का बात है, आज बिस्तरा लगा सरवा एकदम गुलगुल वाला, तकिया उकिया सब एकदम टंच बा, व्यवस्था टाइट बा। कुछ लागत स्पेशल है कौनो, लागत रिश्तेदार उश्तेदार वहीं होइहैं, तबही लगबे करे, हमार से के जिते नहीं होत घरे में। कौनो वहीं रिश्तेदार बा, देखा के आवत है। का राजा, आइए। कौन राजा रे, किस राजा? हाँ? तोहइन के कहत ही, दूसरे के नाई कहत ही। के राजा है? तू हा, हला पानी वानी पी ले। राजा है, फटे हाल बा, बस जूता फटा बा, बंडी फटी बा, ई सब लोअर सोअर फटा बा, हम राजा है रे, भिखारी है? अरे हम जानत ही भुखान हा, पहले हला पानी पिए। किस बड़ा आज पानी नहीं पूछत है रे, का बात है? पहले पिए तब बतावत ही। बिस्कुटवा जैसे लागत मुँह से जुठारे रहे बा। अरे खोल के लइके आवत है ने, खुलत ना रहा, खींच के खोले, फूट गया हाथवा से। बताओ का बात है? बताई? बात बताओ, पानी जिन मारो, ठीक है? ज्यादा मतलब अपन चालाकी ना दिखाओ। तई कबो हमका इतना बढ़िया बिस्तरा उस्तरा ना लगाई, बिस्तरा के रिश्तेदार आवत का? ला पानी पी ले। पानी ना पिए, बात बताओ का बात है, क्लियर बताओ, साफ साफ। अच्छा ना पीबा रहा है कि कौनो बात नाई है, ओलर जे थक गवा होबा नहीं राजा, ओलर जे, ओलर जा। के सोलार ते जहर वहर त ना खियउबे? तोहका त हमेशा वो बस वो मजाक ही लाग रहत है। ओलर ये बताओ अब। है हथवा पिरात होए ना, आज बहुत थका होबा ना। गोड़वा में गोड़वा, हथवा से ना चलित, गोड़े से चल के आवत है। गोड़ दबाओ। दबाओ थे, का करे चिल्लात है? हमरे नाय समझ में आवत काहे आज गंगा उल्टी बहत है। रोज पश्चिम से पूरब बहत रही, और आज पूरब से पश्चिम बहत बा। का बात है? नाय सेवा करत रहे त कहत है कि कभो सेवा ओवा नाय कर, तू करत है तब वहू बदे कहत है। अरे त हम कहते ऐसे डायरेक्ट एकाएक आज होई गई यार तोरे सेवा, एकरे पहले नाय, बियाह 10 साल होई गए भए। नाय सेवा करत रहे तबो चिल्लात रहा, सेवा करत है बिछाए दे खटिया बिछौना पानी दे दी तबो चिल्लात है। तो हम देखा ई सब ना जानी, दुनिया भर के तोहार सेवा सत्कार हम करना चाहिए एक दिन, ठीक है? हमका, हम अकेले मस्त रही थे, काहे से तू हमका बर्तन मजवाबू, टाइम टाइम से काबू है, हमार कपड़ा धोई दे, लुगा साड़ी धोई दे, ओकरे बाद काबू है, खेते में काम कैले, हा कह दे, हे कह दे, हमार ले आवा, हाउ कह दे, रोज एक ना एक काम बढ़ा रहबू। जानता है राजा? हाँ। आज तोहसे हम कौनो काम ना कराऊ। अच्छा, अब कभो काम ना कराबू? आज ना कराऊ, भियान से कराऊ। कुल छोड़ा, मुद्दा पावा। का बात है, जौन ई सेवा सत्कार और बिस्तरा लागत बा, गोड़ हाथ पैर दबा जात बा, और पानी आगे आ जात पहुँचते ही मान में। पहले वो तरह एक घंटा चिल्लाई, "कहाँ बाटे रे, पानी लाओ", तबो न पानी आओ 20 दाँव चिल्लाए पे। आज पानी आई गया, बिस्कुट आई गया, बिस्तरा लग गया, पैर दबत बा, का बात है? बतावत ही, आज करवा चौथ है, तोहरे नाम से हम बरत ही। ई केस करियवा चौथ रे? अरे, मनसेधु पूजा कई जात है। करियवा चौथ का होत है? हमें के सुने रहे जौन चौथ होत शादी के 4 दिन बाद। करियवा चौथ ना, करवा चौथ होत है। तो जौन शादी के 4 दिन बाद तू का हुआ है? वो चौथ है? वो दूसरा चौथ होत है। अच्छा, मतलब ई करवा चौथ में मुर्गा उर्गा कटत का है? हम बतावत ही ने कौन काम बाटे। बताओ। 5 किलो सेब लइ लिहे, 5 किलो केला लइ लिहे, 5 किलो अंगूर लइ लिहे, और का कहे जात है, 5 किलो मौसम्मी लइ लिहे, 5 दर्जन केला लइ लिहे, और 5 किलो ना कुल किस्म की मिठाई लइ लिहे। और कुछ कम त नाई बे? और बतावत ही ने। बता जल्दी। तीन ठे साड़ी लइ लिहे, एक ठे सबेरे पहिने, एक ठे दोपहरे, एक ठे संझा पूजा करत की जब तोहका देखब चलनिया में, तब उ एकदम मस्त लइ आया, सबसे मस्त लइ आया, महंगी वाली रच के। अरे तोरे बाबू जौन माता लाल हन, ओकर पैसवा हो दे, पैसे कहाँ से आए? हैं? जब तोहसे कुछ कही तब तू पैसवा के धौंस देत ह, कम से कम आज लइ आए तो दइ देता। अरे त हम कह दे 5-5 किलो कम त ना पाए, मोटाई के भैंस बनबू? हाँ? कुल खाइन बदे ना मंगावत है, पूजा करब तोहार आरती उतारब, कुल चढ़ाउब वही में। चढ़ाउबू का, पूरा गाँव खियावे के बा, हाँ, वैसो? बाँट जात परसदवा। चुप रह, वैसो खाए के भैंस भई हो मोटाई के। 5 किलो अंगूर, 5 किलो केला, 5 किलो सेब, 5 दर्जन केला, 5-5 किलो मिठाई, तीन ठे साड़ी। ये जौन पहने हो पुरानी साड़ी माई वाली बा, माई रखे है ना पुरानी वाली साड़ी, वही ले लो, वही पहन पूजा कर लो, ठीक? भट्टा दारू हम पूजवो न करब, बता देत ही तोहार। हम कहा थे जब तोका 5-5 किलो कुल चीज खाए नहीं करा, तू का करे बरत रहत हूँ? कही दे खाब न चढ़ाउब, तोहार पूजा करब आज जौन है। हाँ। हाँ। तो चल ठीक बा, जात है ना हम भैया से पैसा मांगी थे। हाँ। और तैयार रहते हैं, पैसा आउ लेके तुरंत तोका गाड़ी से बैठाओ, ओकरे बाद फुर्र। अरे, चला बाजारे। नहीं, क्यों नहीं, जल्दी जा, जा, हाँ। भैया लगे जा, जल्दी। चल अंदर थोड़ा जा, अच्छे से तैयार हो, बनाओ सौदा अपन। हम जाते हैं। बाजा बनाओ। तू जा, पहले ले सामान लेके आओ, हम झट से तैयार होते, जा। जा। हाँ, जा। बाजा बनाओ। तू ये खेते बारी हमसे काम कराया, कुल मेहरारू अहिन है, करवा चौथ भूखी अहिन, बरत रहत अहिन है, लेकिन हम भूखी ना है, लेकिन तबो तोहर आरती उतारब हम। कैसे करवा चौथ है रे, ई का उहाई है? अरे होत है, मेहरारू रहत हिन, साल भर में एक दाईं रहत हिन करवा चौथ व्रत भूखे। यह कुल उल्टा पुल्टा आए, खेते में इतना चीखुर होई बाटे, ये ओका नाय बिने के सबके बोई उठा बाटे, आलू ओलू कैसे होए? करवा चौथ है, नपलवा चौथ है, का हुआ है, भूखी रही है, होए? करत ही तोहरे खेते में, होई चाहे जिन होई। हो तो ज्यादा बोलू जिन, ई लवंडा लफाड़ी कहाँ है कुल? बुढ़ाई आई के बाटे, चलिन करवा चौथ, जब करे के तब नाय केहू कभाऊ। मन कहे से आज, तबे कहत ही तो। मन का, अबे तक तो नाय कहे से मन, 40 साल बीत गई उमर। लेकिन बताई ने, पड़ोसिन में देखे रहे ना, इतना इतना सेब, संतरा कुल आवत है, खाए वाला फल ओला आवत है ना, तबे हमहू देखे, हमारो मन कही दे। इहे कुल देखे जात हो, घरे के ना, काव करे के, ओका नाय ख्याल बाटे तोहका। रज गउँवा में घूमे ना, मना हरियर होइ जात है, भगवती लुटू हो, खेतों में परेशान करावत रहत है। का हुआ है? हम साड़ी पहने बहुत निक लागत है ने। बहुत निक ना लागत, एकदम फुहर लागत है उहे। पहले तो निक लागत रहे, साड़ी ओड़ी पहन ले है रे। अरे जाए दे ना, बताओ। हैं? अब काव करे जाए, चल है खेते में जुट गया, चोखुर बीन ला, साड़ी पहनत ही नहीं, घूमत ही नहीं। वाह, हम खेते में जुटल। नहीं, तू घूमबू खाली। दिमाग जिन खराब करा, पैसा द। का पैसा रे? मेला देखे जात है। मेला तो होगा, रोज मेले पहुँचा बाटे ही है। अबे पिछले साल देखे रहो मेला ना? हे देखा, 3 दिन मेला लागत है, आज सबसे बड़का मेला है, ठीक है, हम जाबई। और इतना निक मेकअप करे, कुछ देखा करा। कुछ देखा करा तो होगा, से तो बाबू भाई मेला देखे घुमरी घूमे के बाटे ही है। हम सारे खेते में सती होत ही है, ओका ना देखात बा। हमका पैसा चाही, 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 बस। पैसा ना हमरे लगे। दे दे। दे दे। मेला देखी है। दे भैया। तू सब ना मारबू ना, हमें एकदम कंगाल बनाई देबू। मेला देखी है। हाँ, ले ले, 5 रुपये पकड़ जा, भर पेट एकदम जवन मन हो तवन खाई, चाट, चाउमीन, जलेबी, छोला कुल खाओ और पूरा मेला घूम लेहू। और हाँ, घरे खातिर पेठा 1 किलो ले आओ, 1 किलो जलेबी, और हम चाउमीन खाबू ना, इनका खातिर चाउमीन ले आओ, और उमने एक आध रुपये बचाए आओ। भठारा तू अपन ले ले, 5 रुपये में का मिला, लालीपॉप ना मिला, समझा? अब वहाँ हम आए हो चूतिए बनावे, हम सारे यहाँ साला कहीं बाबू माई हमें से 1 रुपये दे ना, पूरा मेला देख नहीं और घरे 1 किलो जलेबी लेके आवत रहे। ना, हमका चाहिए हो ना, दे बता दे। तो 5 रुपये में तो मेला देख पाबू तू, ले पकड़। देखो हम ना मेला ले ला अपन तू। अरे अब कितना लागे लाग रे, जलेबी महंग होगी का? 1000 रुपये दे हमें मेला देखे के। 1000 हम आँखिन ना देखे, 1000 इनका देबे, रुक देत ही है। अब भाई मारत हो का हम। ले, ले, 50 ठुआ है, 1 किलो जलेबी और पेठा ले आई और चाउमीनो। एमे कुछ मिले ना, हमहिन भी दी, होई जात बा और एक आध नोट दे दे। वहाँ देवाओ जा, और अकेल जाओ जिन केहू के साथे, साथ पकड़ लो गाँव के सहेली ओहेली के, ना हेरा जाबो ना, हेरे नहीं अब जा। चला अगर हेरा खत्म। हाँ, जा, जा। और दे देखे। हट जा, वहाँ ना तू भाग के कहते, भाग ना तू हो ले ले बाबा, दे। ठीक है, सही नहीं इतना बा, हमारे गुस्सा जिला को बताई देते, हमारे लगे ना 1 रुपया। ले, ऐ ते कुदाल पकड़ और गोड़, तई रिच के। यहाँ तार करिहाँ टेढ़ होई का? और का? हाँ, जंगरवा मर गया बाटे, खिजाई गया बाटे। ज्यादा बोलू जी ना, वहाँ कहा था, उठा के पटकब तो का हम। हिम्मत ना। भैया हो। का हुआ है? पैसे तो ज्यादा खा रहा नहीं। का होए खाद बहिनी रे बिना समय के? बिना समय का गेहूं बोए के बाद एडवांस में रखा ही ठीक है। और यूरिया जानते हैं? हाँ। 340 के मिलत है। तो ससुर ने तबे 280 के लाए रहे हम समिति पर से। हाँ, तो समिति पे मिले 280 के ना? हाँ। तो अब समिति पे जौन आए ना, खत्म हो गई बे, समिति पे ना मिलत बा, अब ब्लैक में लाओ। जल्दी 340 दे जाए ना, लेट हो जाए। हाँ, चल अब भाई देखत है हम आउब तोहरे पिछुआ हम। हाँ, जल्दी आई। लाओ दा। ले पकड़, अब मैं 10 बचे ले आए। हाँ, ठीक बा। हाँ। हम खाद लेके आउब, हाँ। हाँ, हाँ, जा लेके आओ। लखात का हो, गोड़ तू ना आई है। हमको पैसा चाहिए, बताई देता ही। हमसे खेत में काम करवावता है। ठोकती लुट गई। शर्मो ना आइले आगा। खुरपैया रे, ए भैंसैया, कहाँ बाटे? सही से ना बोलाई पे उते। या बहकाए के भैया के पैसे ले खादी के। चल, आओ जल्दी। अरे मार करे जाओ, जल्दी चला। आओ। जल्दी आ, ले पकड़ पैसा। बैठ। कौन है, चप्पलवा ना पहिरे दी है। बैठ जल्दी। चप्पल नाहीं तो का हम संडिल्ला पहिनाए देब। हाँ? हाँ। अइयो दुकानी पे चले के बाटे। हाँ। सोनारा के दुकानी पे चले के बाटे, सोचे तो एक नथुनी ले आई ना। अरे भाई, अरे भाई, अरे भाई। अरे माई हो। नतिगाड़ू, गिरा दिया एकदम, कुल साड़ी वाड़ी एकदम खराब होइ गवा हमार। हरामजादी हमार ये गोड़ तोड़ के तू अपन बाजार बनवत हऊ, सौदा संभारत हऊ तू अपन। लेट होत बाटे, कैसे जौन आए सामान खरीदाए? जा ले सामान, जा, जा, जा ले। कूदे हो, जा, जा, जा लो, जा पाग बना, जा ला। यहाँ गोड़ तोड़ के प्लास्टर लागे। अरे माई हो। सवेरे से भूखी है, कैसे हमार बरत टूटे, जौन आए सामान ना आए? अरे तो भाई एक लात देब ना, बैठ जाबू, बाजार बनवा अपन। हरामजादी नहीं ते। अरे राम हो। उतना निक के कपड़ा पहने रहे, कुल माटी लग गवा कपड़ा हमरे। हाँ, अरे राम हो, दुनाव गोड़वा लागत टूट गया। अरे, तो छोटे भैया ने कैसे अरे राम हो। ऐसे तोरे भैया के सहुरवा बाटे। अरे बिट्टी। नतिगाड़ू, भौं भौं खाली करे, गिराई के। का भा? बिट्टी, हमार दुनाव गोड़ टूट गया, हमार गोड़ थामत नाई बा। अरे माई हो, जा बड़के भैया के लिया के आवा। उतना निक के कपड़ा पहने रहे, कुल माटी कुल लगाए देहन है। जल्दी लिया के आवा, बड़की हॉस्पिटल में चले, भर्ती करावे। अरे भैया हो, बताई ना, छोटका भैया आओ गाड़ी लेके गिरे हैं, गोड़ो ओड़ो कुल टूट गयो, चला जल्दी। अरे पगलो, खाद लावे के रहा, कहाँ गिर गया? हम का जानी, चल बे। अरे ससुरबा मारे ना। चला जल्दी। चल जल्दी रे। चला, चला। अरे राम हो। उठबे दलिद्दरऊ। तई हरामजादी अपन साड़िन संभार। टांग टूट गई। हाँ। मारे गाड़ी। अरे राम हो, बचाल भैया। खाली सांस अब ना बचाब, अब ना बचाब भैया। बचाइ लिया। अरे उठा ले तो नहीं। हाँ। चला उठाए, हम ना उठाए। हाँ। हम ना उठाओ। हे राम हो। अबे कतौ जाए को तो लग भराए पर। ए हरामजादी अपन साड़ी संभारत बा। इतना निक के पहने, का करबे? ना, उठाइ ले हमका। उठाइ ले। हाँ। लेके आवा, हम अब ना बचाब, उठाइ ले। हाँ, अरे राम हो। हाँ, हाँ, अरे माई हो, जल्दी ले चला, हम बचब ना अब। हाँ। अब ना बचब हम। फालतू ना। इतना जांगर ना है। तो ना पटियाती के चक्कर में ना हम मर जाब। ले चला जल्दी भौजी, हम बचब ना अब। अरे, भौजी ना। हाँ, अरे राम। अरे उठबे। बाबा, ऐसे अरे, अरे, अरे। गोड़वा ना थामत बा। टूट गया गोड़वा ला। हाँ। चला। अरे राम। और चला। चला। अरे माई। अरे माई। गोड़वा ना थामत बा। पूरा भरवा। अरे राम। अरे हम उसमें तोड़ जाई। लेके आवा सारे को का? गाड़ी मारन तो पोल दें ससुरा हुए। चोराऊ। लेके आवा तो। अरे राम। अरे राम। हे, हे पगला, हे, हे। आई। मार ही डालो चल। पगलू हे। हाँ। ससुर तू गरहा खाद आना ही, अब कहाँ हमका लिए घूमत है ले खेतवा में? ए पता न का कहे भैया, करियवा चौथ है तो ये बहकाए खाद के पैसा ले है। ससुर करियवा चौथ, उजरका चौथ मनावत है, गाड़िया निपोर जाएगा के दे? तो भैया। गाड़िया पड़ी पे, पहले ले दवाई करावा। भैया ले चला, बचब ना हम। बचा चाहे मार के। हाँ। ससुर तू, गाड़ी निपोर दे, मेरे बियाह की गाड़ी रही है, तोड़ ना आया। अरे। कहाँ बनवा पूरा माला लाइट और अरे राम हो, गोड़वा छुआ जिन थामत ना आइबे। लाइट उइट कुल फोड़ ना आया, हाँ? ले चला भैया, अब ना बचब हम। ना बची है ससुर। हाँ। यार खाद ले, करवा चौथ मनावत है इन्हें। कुल एकरे चक्कर में। पैसवा जवन ले रहे हैं, एक जा सुई दवाई कराई दे। जल्दी चला, ले चला, हम ना बचब। घूमत है वो, है? जा लिए पहले दवाई करा, बाद में झगड़ा कीजिए, जा। आवा ससुर। अरे राम। आओ। खाद ले गया है ने। अरे राम। उतर। उतरा, उतरा, उतरा। तेल दे बाद हम इनका। अरे राम। ले चला भैया, गोड़वा टूट गयो। गोड़वा कहाँ, गोड़वा? अरे राम। अरे राम। बोला। अरे राम। अरे राम। ससुर। अरे राम। क्या है? अरे। करवा चौथ मंगावे। मारा ससुर गाड़ी नाश कर दिया है। बेना ला, बेना, बेना, बेना। अरे राम। बेना वाला कुछ ही था का? हाँ। अब ससुर ही ना, हाँ। यही एक जगह ही हगा और ही खा। चुराऊ नहीं तो। तू राजू अपने गाड़ी के पहले ध्यान दिया, हमार गोड़ टूटब ओकर नाई। गाड़ी ओकर बनवा दी ना, काट ना तो का हम। अरे राम। करवा चौथ मनावत आहू है, बाजा बनाई गई है। ला, लंबी उम्र खातिर भूखी रहू है, निपोर तो दिहू है। इनका वैसे सहूरे बोलता, सीधा गाड़ी चला, का होए? बोलता सीधा गाड़ी। अब ताऊ, हम आओ करवा चौथ भूखी रह, देखो। हाँ। ये हाल होत है करवा चौथ के। अरे, हम तो का गाड़ी बैठा ना लिए जात रहे, बस। अरे, कहा थे झगड़ा करे के समय ना आए ना, हमें डॉक्टर ले जाए हॉस्पिटल में। कतौ ले जा भाई। हाँ। हे, एका कुछ हल्दी तेल कुछ ना लगावे बाटे। हाँ, कुछ ससुर ना लगावे बा। हाँ। झूठ बोला है, झूठ बोले नतीजा यही होत है। ले चला, परेशान होए। कुछ ना होए। हाँ। सो झूठ बोलता है, नहीं जाता ही खाद लावे। हाँ। माई के लिए जाता है, करवा चौथ, अरे, अरे। मुड़वा ढाक ला। सही से बोला, हर माई यही। मुड़वा ढाक ला, लाज लिहाज नहीं है। हाँ। माई तो बने नहीं गई हो। तू साहब बकवास करता, हम मर जात तब ले चलबा। अरे ससुर। हाँ, हाँ। अरे चल, ले। अरे राम हो। मर जाएंगे, मर। हाँ। तू अंदर जा। मोहन हो, चला। देख ले अपने भैया खाल, बहुत भैया के मोहन है। देवरे के मोहन। भैया बचाए ले, अपना बचा। जा। अरे राम हो। हाँ, तो हो, चला। भाग। यही खोद दे ससुर तोहका हम, जा। भैया बचाए ले, अपना बचाओ।